बड़ा टाइम होइ गए भौजी, अम्मा बप्पा अभी आइन नाई। भैया तो सुबहिये गइन स्टेशन पे लावे, तब काहे नाई आइन अभी तक दादा? ये चुलबुली बहिनी, अपने भैया का अदतिया नाई जानत हू का? यही से तो सुबहिये टाइम से निकल गए हिन। और जहाँ चार ठो मेहरारू देख लेत है, वहीं रुक के मेहराए लागत है। बनवरिया दहिजरक पुतवा। और अम्मा बप्पा अगोरत होइहैं कि अब्बे हमार बेटउआ आई। और दहिजरक पूत अब्बे मेहराए वहराए पहुँची तब लइके आई। बड़की जीजी। आई गई दलिद्रिनिये चुहटिनिये हमार मजा लिए। बस खाली हमार मजा लिए आवत हिन। आओ भतार काटो आओ। ये बड़की जिज्जी, दोनों लोग बहरवा खड़ी होइके का करत हियो? नंद भौजाई, आय जिज्जी। बताई, रसमलाई खाई थे बहरवा खड़ी होइके। तुहू खाबो भतार काटो? आय, कहाँ है रसमलैया बड़की जिज्जी? सुबहिये सुबहिये हमही मिली हन मजाक करे कत्ती बड़की जिज्जी। का भे बड़की जिज्जी, काहे इतना गुस्से में हियो? बताई ललका, हमार अम्मा बप्पा आवत हिन ना, तो उहे भैया गए हिन लावे सुबहिये सुबहिये। इहे हमहू भौजी खड़ी होइके राह देखत हई, अभी तक आइन नाई। यही के नाते दिमाग खराब है हमरे भौजी के। ये तो भैंसियो मोटको हाथी नंदनऊ। सास ससुर आवत ही ना, जौन मजगुल्लवा मारत रही, उ कैसे मरी है, यही के नाते इनका दिमाग खराब है। जौन मजा मारत रही ना, कुल निकल जाई इनके, यही के नाते हमरे ऊपर गुस्सवा दिखावत ही, हाथी नंदनऊ। और सास ससुर इनके आवत हिन, और गुस्सा हमरे ऊपर उतारत हिन, हाथी नंदनऊ, मोटको भैंसियो। ये हमार मोटकी पतोहिया, हम आई गएन। नमस्ते चाची। खुश रहो हमार बहिनी, खुश रहो, सदा सुहागन रहो। यन्हे देखो हमरे मोटको रानी पतोहियो के, उन्हरे दोनों मिली नमस्ते करिन, और यन्हे तो हर परक पे बतावे के पड़त है। देखो बाबू भैया लोग, अउते ई बुढ़ंडी बिसेड़ी सुनावे के शुरू कई दिहिस। जब तक ई रही, तब तक हमार जीव खाए रही। गोड़ धरी थे अम्मा। खुश रहो रे मोटकी, सदा सुहागन रहो। हूड़ यस मूड़ लइके हमरे मुँह पे धई दिहिस मोटकी। हटाओ रे मोटकी जल्दी से मुड़वा। गोड़ धरी थे बाबूजी। खुश रहो बच्चा, खुश रहो, तहार सेहत बना रहे और मोटाए टाए जाओ थोड़ा से। ई बुढ़वा बुढ़ा तुढ़ा चला जात है, लेकिन तमीज नाई है एक पैसा के। देखो कैसे कहत है हम्मे मोटकी भैंसिया। खुश रहो, खुश रहो बहिनी। बाबू। अच्छे से आए गयो अम्मा बाबू। मोटकी भैंसियो, तुम्हें देखात नहीं अच्छे से समनवा खड़ी हैं, तो अच्छे से तो आए हैं। ये ललका जिज्जी, देखत थिउ, बड़की जिज्जी के सास कैसे उन्हें गियर में लिहे हिन। और जब तक रहिए ना, तब तक जल्दी जल्दी काम कइके आवा जाइए ही मजा लिए के मारे। ई मोटकी गदरी के ना अच्छे से खबर ली है, ई चाची आए हिन जोन। बहुत मजा आवत है हम्मे ना, ई मोटकी के बहुत डांट पड़त है। हाँ दखिनैया, हाँ, सही कहा थे, जल्दी जल्दी काम कइके आवा जाई ना, यही मजा लिए पूरा दिन यही कट जाई और मजा के मजो मिल जाई अपने सबके। ये मोटकी, ई बेगवा लइके खड़ा हई, तोरे देखात ना है कि ला उतरवाई ली जल्दी से। ये झिनकुआ के बप्पा, देह भर जारो ना हमार, लइके खड़ा है हुड़िया से, ई नाई कि लाओ धई दी। और हमही उतरवाई तब्बे उतरी हो, उतार, उतार जल्दी से। ये मोटकी, ये ते हमरे समनवे हमरे बेटउआ के डांटत बाटे, तोरे इतना हिम्मत होइगा है, ते हमरे समनवा इतना डांटत है, हमरे ना रहे तो मरतो होबे, बता। अब तो हम जाब नाई दुई चार महीना, अब तुहे सीधा कइके जाब मोटकी भैंसियो। हमरे बेटउआ के ऊपर चिल्लात हो, तहार हिम्मत कैसे पड़ा मोटकी भैंसियो? ये अम्मा, गुस्साओ ना भौजी के ऊपरा, बहुत अच्छी हमार भौजी हई। और सुनी हिन ना हमार बूढ़ा आवत हिन, मेर मेर के पकवान, मेर मेर के कुल बनाए धरे हिन कि अब्बे अइहें तो खइहें, बहुत अच्छी हिन हमार भौजी। और ना चिल्लाओ अम्मा हमरे भौजी के ऊपरा। हाँ, हाँ, लइके चलबे मोटकी अंदरवा हम्मे कि भाकुर इस मुँह बनाए के खड़ी हूँ सिर्फ। और इतना दूर से सफर कइके आए ही, हमार हाथ गोड़ बहुत पिरात है। चल जल्दी से तेल ओल गरमाए के मालिश वालिश करे धरते मोटकी भैंसिया। और खाना वाना दे हम्मे खाए के। चल, चल पतोहिया अंदरवा, चल खाना पानी दे। ते अपने अम्मा के ऊपरा ना गुस्साए, वो जानते ही वो कैसे बोल दिए थी, कुछ सोचे समझत ना ही। बहुत टाइम होइ गए तोरे हाथ के खाना खाए, ते बहुत अच्छा खाना बनावत है, चल जल्दी से चल। हाँ चलो, चलो बाबूजी, बहुत अच्छा खाना बनाए है, चलो खाई लो, चलो। ए हमार जीजी, ठीक है, जाओ अपने बूढ़ी बूढ़ा खाना दइ दियो ना, हम जाइत है, कौनो काम लागी वागी तो संकोचायो ना, बोलायो हम। आ यक्के फोन घुमाई जीजी, हम दौड़ी दौड़ी चली आई जीजी। ए हमार जीजी, तो हमहू चलित है, हमार कौनो काम लागी ना तो तुरंत एक ठो फोन लगाइ दियो जीजी, हम दौड़ी दौड़ी चली आई। और तुरंते दखिनहा हाजिर होइ जइहैं जीजी। ठीक है, ठीक है दखिनहा, काम लागी ना तब बोलाइब, जाओ। ए मोटको भैंसियो हाथी नंदनऊ, तोहरे काम लागी तो बोलायो चाहे ना बोलायो, हम वैसे आइब बाबू। बताई, जब तुम्हें डांट फटकार मिलत है ना मोटको, तो हमें बहुत मजा आवत है। अब तो हम रोज आइब। हाँ, हाँ, दखिनहिया, ते सही कहत है। जब ते आए ना, तो हमहू के बोलाए लिहे। बहुत मजा आई, जब मोटकी के डांट पड़ी तो। ठीक है ना, दखिनहिया? हाँ, हाँ, ललका, ठीक है। अब दोनों लोग आए के ई मोटकी भैंसिया के मजा लिया जाई। और जौन उनके बूढ़ा आए ही ना, उनसे थोड़ा सा चुगली चपाटी आग लगाए के ई मोटकी भैंसिया के खूब डांट खिवावा जाई, तब तो मजा आई। ठीक है, ठीक है, चल, ललका। चल, जल्दी से चल। चलो, चलो अम्मा बाबूजी, चलो घर में खाए वाए लियो।